कहो, हियाँ का करता है? खड़ा ही। अरे खड़ा है कि हम दू जने लड़त है हुआँ, तू मजा लेता है? मजा लेबे, बताओ, आज छोड़ा ना। अरे यार। तू, अरे। जौन आटे दोनों जने लड़ के हाथ गोड़ टूट जाए, एक तो मोड़े टूट जाए, तू जौन आटे हियाँ मजा ले। अरे यार, हाँ, मजा ना लेता ही। नहीं तो का करता है हियाँ? आज छोड़ा ना सकत रहा है। अरे तो दोनों जने लड़ा था, हम का छोड़ाई? बताओ तो, हियाँ नहीं मजा लेबे खड़ा होई के। तो कहो, हम बुढ़ाई दे हुआँ, हम झगड़ा करते ही, तू आके हमका समझा ना सकता, छोड़ा ना सकता? अरे तो यार, दू जने लड़ा था, हम का करे बीच में? काहे के ना, काहे के? अरे यार, तू काहे? अरे। अरे कहा तहीं रुक जा, जा जिन तेहाई के, समझत है कि नाहीं? का तुमको छोड़ दे, हमको जाए दे बस, बोले जिन। अरे हम कहा तो हमार कौन गलतिया बाटे? तोरे साथे एक पल न रहब हम, बस हमका जाए दे बस, बोला ना तू। ज्यादा दिमाग खराब करे बाटू। का दिमाग कटाई, छोड़ दे बस, बता देते तोका हम। तोरे साथे एक दिन रहब ना हम, जब तक अपन आदत सुधार ना लेबा तू। अरे तू हम कहा था तेहान यहाँ जितना ना इस तरह तेहाय के ना चाही, समझत है कि नहीं? एक एक घंटा बतलाते के ना तेहाय। अरे एक एक घंटा बतलाए तो भैया हम ही वकील, हमरे पास क्लाइंट है जवन, उन्हीं के समझावे के पड़त है। अब बतावा, ये खौरे मेहरारू के जौन आटे, ओका जौना ससुरे वाले बहुत जौना परेशान करे यहाँ, तो वह कहिस वकील साहब कत बताओ कैसे हमका इनसे छुटकारा मिले, तो वह यह बतावत रहे है कि एक काम करू, बढ़िया जाऊ कमरा मा, ब्लाउज सिलाउज फाड़ के ओकरे बाद गुहार लगाओ भागू, तब जौना उनके से ऊपर केस तगड़ी बने, और तू जौन आटे उल्टा सीधा समझ ले तू। चाहे जौन समझो तो हमका तो ना समझा दे है कबो इतना अच्छा से, जौन उनका समझावे चला बाटे, लाए लो नहीं रहा, हम जात ही। अरे तोहका हम समझाई कैसे भैया, हमरे ना समझ में आवत बाटे। कहो। का बा? मतलब देखत हा वकील साहब अपने मेहरारू से लड़त झगड़त हा। हाँ। इहाँ आराम से देखत हा तू। चुप रहा यार, इतना दिन बाद झगड़ा देखे के मिलता है, मजा आवत रहा कि। अच्छा, मजा आवत है। हाँ। अकल का तोरो मेहरारू तोरे साथ ऐसे लड़े तो? अरे, तो हम थोड़ी छुड़ाऊ, हमका मजा आवता है, हम पे देखा। दू जन लड़ा था, हमका जाके समझावे के चाहिए, यहाँ मजा लेता तू, ये सहूर है तोरे। तू ना मानबू, हैं? तू ना ज्यादा हमार मूड ना खराब करे, बता देते। तू अपने रास्ते जा, हम अपने रास्ते। अगर तू गऊ ना तो जान ले हमरे लाश पर से गुजरती है। मंजूर बा हमका। कहा तहे रे कि ना दे भाई, भाई, खा भरे के, या वो सही बता देते ही। बहुत ज्यादा दिमाग खराब करबू तो। तू चाहे जोन कहला, हम जाब तो जाब। बड़ी दिमाग लगाए बाटू। कबे है? कवा? तो साले मेहरारू काहे मारता अपने? ये तो है, आजकल मेहरारू के ऊपर ज्यादा हाथ छोड़ी जाती है, हैं? ए, कॉलर पर से हाथ हटा ले। अबे तू हमका जनते ना, वकील ही बता देते ही। वकील है, कचहरी के वकील है। तू का कबे मेहरारू के ऊपर हाथ उठाओगे तू, हैं? ए! हैं? बस बोल, का बा? हम कहा थे पहले इनके कॉलर छोड़ा। कहा थे कॉलर छोड़ा ना? तू हमरे आदमी के मरबे, हैं? तू के होत है मारे वाला? हम जाए, हम दू जने चाहे जोन करी, तोसे का मतलब बाटे? अरे तोहका मारत रहन ना। चाहे मारे पीटे तोसे ना मतलब बा, बता देत ही। आओ चली। सावन में जौन जौन सामान तोहका चाहे, लिस्ट बनाइ ल्या, ओकरे बाद जहाँ घूमे के होए, ओका हमका बताइ द्या। बहुत ज्यादा दांत फाड़त है का हो? हाँ? यार, के ये समझौता कराए दे वकील साहब, बहुत प्यार से जाता है मेहरारू के ऊपर हाथ धइ के। हैं? ये चीज कहा जा, दूसरे के बीच में उंगली न करे के चाही। इतना मजा आवत रहा, हमारा मजा किरकिरा कइ दे है। जैसे पैरवा छटाई कर, जैसे थोड़ थोड़ अपने जुबनिया छटाई कर लेकर आ। फालतू बोला ना, ठीक है ना? एका सब काम करे तो कहा जिन, घूमते रहबे हमेशा। थोड़ा पिया तेला मूड़ ठोक दे। ई बतावा, आज तक तोहार मूड़ कभो ना पिरान, आज कैसे मूड़ पिराए लाग? ठोका गा है। कैसे? वकील के मेहरारू ठोकी इनका। काहे बिना? वो दोनों परानी झगड़ा करत रहे ने। हाँ। इन्हें बीच में जाके प्रधान बनता है, वहाँ जनवावता हम में नहीं। तो? तो का, दोनों जने पकड़ के नहीं मारेन। तू बहुत ज्यादा नेता बने जात है ना, वहाँ समझावे गा, भले पाए हा तू आज। अरे, जब दुई परानी लड़त हा तो हम कहे का बात है, समझाए दी। हम कहा तई दुई मनई के बीच में तिसरका के पड़इन के ना चाही, उनके दू परानी के बात रही, अपन समझतेन। चला आवत है, ठोकी था वहीं। वकील साहेब, वकील साहेब, वकील साहेब। हमका लागत है ये ना आइने। का हो भैया? अरे, का तई बहन जी, वकील साहब बाटेन? हाँ, बाटेन तो। अब बोलाए दे, तनिक काम रहन है। एक काम करे आप ना, ऊपर बाटेन छते पे जा, चला जाए। चलें, ठीक है। वकील साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठे। वकील साहब, आपसे थोड़ा काम रहन है। बतावे, होई जे काम। वकील साहब, हमका ना हमरे मेहरारू से तलाक चाही। अरे यार, तलाक तो हम ऐसे चुटकी बजाए देब तो होई जे। अच्छा, ई बतावा। हाँ वकील साहब। कै साल होई गए शादी भए तोहे? साहब, अबे परसों ही रही शादी हमार। कहो, परसों शादी रही से और तू इतना जल्दी तलाक ले लाग्या? हाँ वकील साहब ना, हमार रीजन बाटे। कौन रीजन हो? रीजन ई बा ना साहब कि कल रही हमार सुहाग रात। हाँ। और हम जैसे गए कमरा में ना, हाँ। उनसे कहे घूंघट उठावा। हाँ। तो वो हमका अढ़ाई दी कि नहीं, तू घूंघट उठावा। हाँ। हम कहे हम ना, तू उठावा। हाँ। फिर जो ना हमका कहे कि तू उठावा, इतने में तो हमका डाउट होइ गवा। का चीज के? अरे कि साहेब, ई पक्का जंगर चोट्टिन है। अगर हम आज एक एक काम कइ देब ना, भियान से हमका अढ़ौते रहे। बतावा। अरे यार, हाँ, तू एकदम पागल है का? अब हैं? वकील साहब, एमे पागल वाली का बात है? अच्छा, ये बताओ, बियाह होत है, हाँ। पहिल दिन जौन आटे सुहाग रात के दिन आदमिन जौन आ मेहरारू घूंघट उठावत। ना, ना वकील साहेब, हम कहे जौन आटे जब ये अपने हाथे घूंघट उठाइन ना पावत यहाँ, तो और कमवा कजवा कैसे करिहैं? अब हमका चाही तलाक है। अरे यार, का बताई, चला भाई, जिद करता हाथ कराए देबे, हमका का। हाँ, हाँ, तो का का लागे? अरे यार, दोनों जने का आधार कार्ड लागे, ओकरे बाद अगर हो सके तो शादी कार्ड उहे, मतलब, मंगाए ले है, लेकिन मेहरारू तोहार राजी होए तबे होए। हाँ, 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 वकील साहब राजी कराए लेब हम। ठीक है, जा व्यवस्था करा बस तू। इनका प्यार से समझाएब, इनके समझ में ना आवत है। लागत है जौन ना चाहत हम, उहे होए। ए गंगू, हियाँ आवा। का बा काका? भैंसिया बान्हत है तो का पगवा छोट के ना बान्ह सकते? अब काहे छोट के बान्ही बताओ, जना ओके गटाई कस जे। अरे यार, तोहार भैंस हमरे भैंसी के मारत है। अरे यार काका, जानवर है, लड़ गए तो का भवा? जानवर ना है, ओकर सिंगिया कितनी चोखर चोखर बा, 10 दांत का सिंग रेत देत नहीं रहते। अरे तो काका भाई, ताहे मुँह न रेती दे, बताइ देत ही तोका हम। का कहा? होश में बोले, बताइ देत ही। अरे धकिया है जिनिन, बताइ देत ही। मतलब तू ना ओके सही करबे? काहे सही करी बताओ ता? सब दिन हमार भैंस ही बान्ही जात है, तू आज लाइके खूंटा गाड़ के बांध दे, तो का करी? मतलब आज हम लाइके बांधे आज? अरे तो पहले हियाँ ना बान्ही जात रही तो ठीक है। नहीं, हम आसमानों में बान्ही जात रही ना, ऐसे तू बात करता है। अरे चला, तोहरे जितना एरखा दोख परसन ताप बा ना, सब जानी थी। परसन तापक मारा लाइके हियाँ बान्हे लागे। मतलब हमरे परसन ताप है, तू है तो दूधे के धुला है ना? अरे, अही, अही का? ओकर जौन कहते सहूलियत से ओकर पगहा छोट कइ दे बस। हम कुछ न करब, ठीक है? ताहे देखा हमेशा कुल मन बड़ाई न चले, बतावता। मतलब ओकर फैलाए के पगहा बड़ा बांध है ना, हमरे भैंसी के मारे हियाँ हम ना बानी, इरखा दोख के मारा। हाँ, तो बतावता, जगह हमार रही, अल्लाह जौन अटक खूंटा गाड़ के जौन भैंस बांधे लगे, तब हम सब संतोष कैलीन। अब कौन जगह तो आया, कौन जगह अरे, तो आया? जहाँ भैंसिया बांधत है, बतावता। चली जौन अटक इहो खाली कइ दी जगह, आज चढ़ जा मुड़वा पे। खाली करे ना कहते, ठीक है? हाँ, बतावत ही। हमार भैंस जहाँ है, यहीं रहे, ना जाए कतौ। अगर तोहार सौदागर का है, ओकर लइके जा पे भैंस, चाहे ना लइ जा, हमसे ना मतलब। आपन एमूज कराए ला, हमरे कही थी पानी न जाए के बस। अरे तो बताओ, तब बरसात का पानी केउ ना रोक पाए, तू रोक ले बाटे। हम ना जाए दे पानी फिर। अरे कैसे ना जाए? अरे देखी तो का जौन, अगर बरसात के पानी रोक ले ना, तो सांस रोक देब हम। का कहे, सांस रोक के दिखावा। ये का झांकता हो? वाह देखा। तू ज्यादा बनता है काका, अगर बुढ़ान न होते ना तो भाई एक आध मुक्का चापिन दे। नहीं मारा। जा छोड़ाए दे। अरे हम ना जाबे, लड़ाए हैं, हमहू देखब बस अब आराम से। अगर तोहार भैंस तुराए के हमरे दुआरे आए ना, तो ओका बांध ले, बता देत ही। जेका मन कहे बुलाए ले तू। अरे जा, तोहरे ऐसा ना बहुत जने आयन बान्हे बिना, तोहरे बिना तो हम अकेले काफी है, ठीक है? कहू काका। का? देखत है, हम तो हियाँ लड़ा जात है, ये आए के मजा लेत है। तनी तू यार देखत रहे, हम बाथरूम के क्या बताई, मजा लेब। ओ, हियाँ का करता है? खड़ा ही। अरे खड़ा है कि हम दू जने लड़त है, हुआँ तू मजा लेता है? मजा लेबे, बताओ, आज छोड़ा ना। अरे यार, तू। अरे। जौन आटे दोनों जने लड़ के हाथ गोड़ टूट जाए, एक तो मोड़े टूट जाए, तू जौन आटे हियाँ मजा ले। अरे यार, हाँ, मजा ना लेता ही। नहीं तो का करता है हियाँ? आज छोड़ा ना सकत रहा है। अरे तो दोनों जने लड़त, हम का छोड़ाई? बताओ तो, हियाँ नहीं मजा लेबे खड़ा होई के। तो कहो, हम बुढ़ाई जाऊंगा, हम झगड़ा करते ही, तू आके हमका समझा ना सकता, छोड़ा ना सकता? अरे तो यार, दू जने लड़ा था, हम का करे बीच में? काहे के ना, ये काहे के? अरे यार, तू काहे? अरे। का हो, झगड़ो शांत होई का? हाँ, शांत होइ गया झगड़ा। हमका काहे मारता है यार तू? अरे यार, पता ना, बताओ दुनिया, हमका मार मार जाता काहे मिले? दांत ना फड़ा ना दांतवा देता, तोड़ा भाई, हम बता देते ही। अरे, जब ये खड़ा होके मजा लेवत मारिए है ये। यार, अजीब आदमी है यार, केउ लड़े सार बचावे जा तो मार खा, अगर दुनिया लड़ा ना बचावे जा तो मारे आई के। हाँ, उसे सहूरे है।